भैया, चला, समोसा कतौ खिया दे, तब चला। चल, तोका आज हम समोसा खियाई। नर्मदा चौराहा प्रतापगढ़ और बहुत फेमस है नर्मदा चौराहा, तीरथ समोसा वाले। समोसा खिया दे। बहुत फेमस चौराहा है। चौराहा तोका खियाई, बहुत कहत है ना ते समोसा, समोसा। चल, चल, अगवा, अगवा, चल, खियाई। सादा समोसा खाबू कि 16 समोसा खाबू? सादा मंगावा। सादा मंगाई। हाँ। खट्टी चटनी चाहे कि मीठी चटनी मंगाई? मीठी। मीठी। खट्टी ना अच्छी लागत। मरचा मंगाई दी? नहीं। अरे खा ले ना, कहबे ते खियौते ना कबो। नहीं, चले। चले? हाँ। चल। तीरथ भैया, चार समोसा लावा, दो दो समोसा, मिर्चा डाल के। ना? अबे कालुआ, हुआँ ग्राहक का यहाँ समोसा देइ क बा, तू खुदे चाय पियत हा। पहले हुआँ उनका सबका जा समोसा दे, दू दू ठी भैया रे का। जा, हाँ, ग्राहक का यहाँ, तू अकेले चाय पियत हा। अपने दुकान पे जा, पहले उनका दे समोसा दू दू ठी। मिर्चा उर्चा ले जाए, हाँ। और चला जाए, चटनिया ललकई दे दी। पूछ ले। दो समोसा होइ गए। मत चला। एक जने, हाँ, एका कहाँ भूला था? लावा, मरचा लावा। इतना मरचा जिंदा कहाँ से पाबे? ज्यादा भजिया रे। और पूछ ले, कुछ खाए जैसे। हाथ राम पानी लेके आओ जी। ठीक है, ठीक है, ठीक है भैया, लेके आओ। खाए ला, खाए ला, मिर्चा है, चटनी उटनी मंगाई? खाए ला। चलते ही तीरथ भैया, हाँ, चलते ही। अरे रुक बे भैया, खा के चला जात बाटे, पैसवा के दे? समोसा खा ले बाटे, पैसवा? अरे भैया, पैसा नहीं बा यार, गलती होइ गई यार। पैसा नहीं बा? नहीं। घूमत आ मेहरारू लेके, पैसा नहीं बा? अब पैसा दे के जा, नहीं तो चलवा जा अंदर से, जौन खराब बर्तन हो, गंदा ले आओ, उनसे मजवाओ, जब तक पैसा न देंगे, माज के जाएंगे। पूरा मजवा। जा लेके आवा। अब तोहका दारू पिए के पैसा तोहरे रोज रहत है, समोसा खाए ही पैसा दे। नहीं जा बर्तन माजे, हमरे बस का ना, बर्तन उर्तन ना माजे। धोआ धोआ के दे तो। हाँ, तो माजे ना बर्तन, समोसा खवाए, पैसा ना दे पाता, दारू पी के रोज ओलरा ए भैया, एक माजा, तब जा। माजा। साला मेहरारू के भौकाल के चक्कर में तब बर्तना माजे के पड़ता है। का कहा, कौन कौन जमाना आ गया है। अच्छा से माजा भैया, कहूँ लगा ना रहा, एकदम अच्छा से मारा, चमकाए दे है। ए, कहाँ साफ करत करत लीक कइ दी। लीक जिन करा, ओका जल्दी से कइ के माज के जा भैया। फंस गए भैया, फंस गए हम। का कहे? माजा अच्छे से। देख।